पैरा छितरान बाटे, लेकिन ई मोटकी नाई कहत बाटे कि लाओ पैरवा कहिया कुली है बटुअरी दिए। हमार तो ऐसे मोटकनी सनी जू कचाई गए बा, कौनो काम एकर मन नाई कहत है करे का। बस दिन भर घुमाए फिराए के आठ थरिया वही घरे में बैठे बैठे पियली, और कौनो काम जो कह दियो कि कइ लियो, तो आई मई आई मई लगाए रहत ही। मोटकी, या मोटकी, ई जून होई गए, अबही बनौते खात बाटी वे, घुटहियो भतार काटो। और हुआँ खेते महिया, आ महुआ के पियड़े महिया, तमाम महुआ चुआ हुई, पता नहीं बचा है कि कौनो बीन बान लई गई। चार दिन के महुआ के सीजन बाटे, ई नाई कहती है कि अपन तमाम फरा बा महुआ लाओ बीन बान के अपने घर मा झुरवाए के धई लियई, बना बनाए ठोकवा खावा जाई। अरे बहिनी, ठोकवा थोड़ फायदा नाई हुआ, बहुत फायदा हुआ था। जिंदगिया भर उहे कुल हम खाए रहन, तब तो आज ले चलित बाटे। नाई जो कहूँ अब की मेहररुआ नियसी खात होई हम नहके बिना चाउर ना, तब ले चली गए होई, चली गए होई जमपुरी कहियन। अब गोहराई मोटकी कहियन, नाई तो देर हो जाई तो कोनो बीनी ले जाई हम महुआ। हे ललका जिज्जी, अबही बड़की जिज्जी गई नाई है महुआ बीने, जल्दी चलो ना, अब्बे चली जइहैं तो बीन ना पावा जाई, चलो हाली। हाँ दखिनाही, जल्दी चलो, जल्दी चलो, हाली से एक एक झउआ बीन के ही लइके चली आवा जाए, तब लिंग मोटको ही बनावे और खाए। मोटकी, ए मोटकी। का चिल्लात बाटी बुढ़ंचाऊ? का चिल्लात बाटू? सबेरे सबेरे बनावे खाए नाई दियत बाटू। तहार तो आदत परी बा चर्र चर्र करे का दिन भर। का चर्र चर्र किहे बाटी मोटकनो? हाँ? हुआँ तमाम महुआ चुआ हुई पेड़े तरे, जाए के ओका बीन बान लाओ, तब बैठ के ही बनाओ खाओ चार थरिया। तू नाई खाती हो, तू हवा बयार पियत बाटियो, तू काहे नाई चली जातू बीने? हम बनाए खाए दिए तब वही लागे जाब, और नाई तो ज्यादा अकतई हो तो तू ही चली जाओ। अरे हमार गोड़ पिरात बा, ई गोड़े सनी मार खाए गए है, नाई तो तुहे कहित ना, हर साल ये हम ही बीनत रहन, ऐसा तू बीनत बाटू तो मार घुघुआत बाटू। चिल्लाव ही, हम जाइत बाटे, जब हमें मौका लागी तब जाब वही लागे। जाओ चाहे ना जाओ, जब बीन ले जइहे तोहर नानी लोग ना, तब जायू। हाँ, बीन ले जाए दियो, केकरे इतना हिम्मत बा कि हमरे बीन ले जाई। यतना कुल महुआ गिरा बाटे, लेकिन ई दखिनहिया भतार काटी हमरे अगवा अगवा बीनत ही। अमवा महुआवा के झूमै डरिया, अमवा महुआवा के झूमै डरिया, महुआ बीना ना दखिनहा हमरी ओरिया, महुआ बीना ना दखिनहा हमरी ओरिया। अगवे अगवे ई लबर लबर किहे रहत ही चारों ओर। अमवा महुआवा के झूमै डरिया, ज्यादा चुआ है महुआवा जिज्जी तोहरी ओरिया, ज्यादा चुआ है महुआवा तोहरी ओरिया। कहाँ हमरे ओरिया चुआ बाटे ज्यादा, हाँ? तोहरे ओरिया तो देखात बाटे जिज्जी, का बाजत बाटिउ। अबे कहूँ आइ गई बड़की जिज्जी ना, तब बतइहें वही लागे जौन बाजत बाटिउ। मारे महुआ के चारों ओरिया गांजा बाटे, चाहे जौनी ओरिया सनी बीन लियो। हम तो ये सोचित बा कि लगही लगही दोनों जनी बीना जाए, डर लागत है हमरे जानियो, यही मारा तोहरे अगवा अगवा बीनित बाय। अमवा महुआवा के झूमै डरिया, चलो भाग चला महुआ लइके घर की ओरिया। चलो भाग चलो लइके महुआ हुआ जिज्जी, नाई जौ कहूँ आई गई बड़की जिज्जी ना, तो जान लो मारि गई ही कचूमड़ काढ़ ले हैं हमरे लोग के। अमवा महुआवा के झूमै डरिया, चला भाग चला महुआ लइके घर की ओरिया। आओ चली हो भैया बहिनी लोग महुआ बीने। अबही तोहरे सबके नाई चुअत महुआ का? हमरे तो वैसा किया 10-10 झउआ महुआ रोज गिरत है, 10-10 झउआ। चला सखी महुआ बीन लाई हो, महुआ बीन लाई। चला सखी महुआ बीन लाई हो, महुआ बीन लाई। वहू का लाई औ छत पर सुखवाई, वहू का लाई औ छत पर सुखवाई। छत पे सुखवाई बहिनी, छत पे सुखवाई, वहू का ठोकवा बनाई तो सब जनी मिल के खाई। वहू के ठोकवा बनाई तो सब जने मिल के खाई। अरे महुआ के ठोकवा बनवाई तो सब जने मिल के खाई। महुआ के ठोकवा बहिनी भैया लोग, आप सब खाए हो कि नाई खाए हो? बहुत बढ़िया लागत है। वका बढ़िया भियई के, ओकरे बाद महियनी धोए धाई के, तब मिक्सर मा ओका पीस लियो, थोड़े से आटा मिलाए लियो, चीनी मिलाए लियो, और जो घर मा काजू बादाम हुए तो वहो मिलाए लियो। ओकरे बाद बढ़िया दूधे मा सान के छोट छोट पूड़ी घतन बियल के और छान लियो सरसई तेले महियन। ओकरे बाद खाओ, देखो कितना बढ़िया लागत है। और अगर आप सब ना बनाए पावत हो ना, तो हमरे घरे चला आयो, हम बढ़िया सनी आप सब कई बनाए के खवाए दियबे। अच्छा, अब ज्यादा हम आप सबसे ना बतुआब, चली हम देखी अपने महुआ के पेड़े के नीचे, नाहीं तो कहूँ ई कौनो आवे बीन बान लई जाए हमार महुआवा। अरे, हे देखो भइया, ई तो महुआ हम्मे जाने केउ बीनी लइ गए। अतरे खुतर महुआ देखात बाटे, और उहे जावत रहन तो मारे महुआ गांजा रहत रहत तर ऊपर। आज हम्मे आवे में थोड़े देर का होई गए दादा, पता नहीं का होई गए, कुल महुआ के बीनी लइ गए। ए, ओरिया महुआ नाई देखात बाटे, कहा जनी कवन भतरा काटी पुतवा काटी आए कुल महुआ हमार बीनी लइ गए। चारों ओरिया एक महुआ नाई देखात बा दादा, कुल बीन डारत तो एक झउआ महुआ न ठहरी। रोज डेली बीनत रहन तो 10-10 झउआ महुआ रहत रहा। हमार बुढ़िया दादा ई जान पाए कि कुल महुआ केउ बीन लइ गए तो हमें जिए न दी दादा। अब हम ई दियर ना करी, जल्द से जल्द जाई पकड़ी रस्ता महियन, नाई तो जे चोराए के लइके गए होई हमार महुआ ई, अब्बे नाग ही जाई, अब्बे नाग ही जाई सेंटर, तहाँ अपने घरे पहुँच जाई और हम ई पकड़ियो ना पाइब। अब हम ई चलित बाटे भइया बहिनी, आपो सब चलो और पकड़ लिया जाए उन्हें, नाई तो आज हमरे बूढ़ा हमें रहे न देहे घरा महिया। सबेरवे से नी गुहार मचाए रही कि जाओ महुआ बीने, जाओ महुआ बीने, और हम दादा उनसे बाजी के आए बाटी और महुओ ना पाए नी, तो जान लियो हमरे जू के आज आफतई होई आफतई। अब हे बहिनी लोग, हाली हाली बीनो, दुई झउआ भई इतनी टाइम में बीन पायु बाटे। हमरे लोग जाई लइके तब धै आई, तब आई वही लागे लइ ले जाई और तोहरे लोग का दइ दिया जाई थोरे थोर। बीनो हाली हाली, हमरे लोग के पेड़वा हुआ है। अच्छा हे दखिनाही, चलो अब भाग के जानू, नहीं जो बड़की जिज्जी आई गई ना, तो जौन तमाम लालच किहा बाटे तू ना, निकाल लेहे किचकिल, कि तो मोड़े धइ लियो, लइके चलो महुआ। चला भाग चली सखी चोराए महुआ, चला भाग चली। कहूँ आई गई जिज्जी त होबो परेशान, कहूँ आई गई महुआ फसाए देई आफत मा जान, चला भाग चली, हो चला भाग चली सखी चोराए महुआ, चला भाग चली, हो चला भाग चली सखी चोराए महुआ, चला भाग चली। अरे रे हमारी मैया, यही दूनो जनी भतरा काटौ लोग, चौकट्टी नियो लोग हमार महुआ चोराए लाई बा, तब्बे तो हम कही कि हमार महुआ चोराए लाए है। एक एक झउआ दादा ये सब मूड़े धई के ठाढ़ बाटी, और एक एक झउआ का नाव है वह धरे बाटी भुई महा। आ होत देखो दादा, मनई लगाए ही बीने खातिर कि तौने ले ले जावा जाए घरे धयावा गए। रुको, रुको, अब तोहरे लोग का आज हम बताइत है, तोहरे सब सखी हुओ कि दुश्मन हुओ। ए ललका दखिनाही, चोरकट्टी नियो लोग, भतरा काटो लोग, तोहरन सब हमार महुआ चोराए चोराए ले ले जात है। आ, ई तो कहो हम भगता आए ना पिछुआए तो तोहरे सबका पकड़ ले गए, नाहीं तो अब निबुक जाती लइके महुआ घरे। अरे हमार जिज्जी, ई तो बड़की जिज्जी आई गई, कौनो जुगाड़ लगाओ, नाहीं तो आज तो जान लिहो ई कि खैर नाई है हमरे लोग का। जा हमार जिज्जी, तू गलत सोचत हो हमार जिज्जी। अरे हो देखो दादा, एक तो चोरावत रही हमार महुआ पकड़िउ लिहन, ऊपर से हंसता ही कवन मेर ये सब। देखो ई, इनके सब केतना दीरक चप्पर ही। अरे जिज्जी, हमरे सब महुआ चोरावे नाई आए रहन, हमरे सब ई सुने रहन, अम्मा बतावत रही कि तोहार तबीयत खराब बाटे, गोड़ ओड़ पिरात बाटे, तो हमरे दुनो जनी बनाए खाए भवा गए, तो सोचा गए कि चलो महुआ बीन लावा जाए, जिज्जी के घरा धई दिया जाए, जिज्जी के तबीयतिया खराब बा। ई महुआ तोहरे ही घरा लइके जावा जात रहा जिज्जी। सनी हमरे सब हाली हाली सबेरवे आवा गए है, आ तब से बीनते हयन हमरे सब है, दुई झउआ या मूड़े धरे हन, दुई झउआ वाह दे हुआँ धरा बा बगली, उठाए लो जिज्जी, लई चलो घरा कहिए, चलो चला जाए। सच कहते हैं हम कसम से, कसम से हमने काम ये किया, ईमान से धर्म से हमने काम ये किया, ईमान से धर्म से। सच कहते हैं हम कसम से, कसम से हमने काम ये किया, ईमान से धर्म से। आ जाओ भगवान, हमही गलत सोच लिहा रहन अपने ललकी और दखिनहिया के बारे मा। हमरे ललकी दखिनहिया भला हमरे साथे धोखा कर सकत ही? केतना मोहात ही ये कुल हम्मे कि सुन लिही कि बीमार ही जिज्जी, तो ये कुल सारा महुआ हमार दादा बीन के हमरे घरे पहुँचावे जात रही। और केतना गलतफहमी होई ग रहा हम्मे इन्हन के बारे महिया दादा। अरे सखी हुए तो ललकी दखिनाही अस कि चाहे जौन काम मन मा जो आई जाए तो ये कुल जान जात ही, चाहे हमार आम तूरे क हुए, चाहे हमार कटहर तूरे क हुए, चाहे सब्जी तरकारी तूरे क हुए, इन्हन कुल पूरा साथ हमार दिए थी आपन कामे का काज कराए कराए। देखा तो भैया बहिनी लोग, चार झउआ महुआ कुल मिला बीनी है, चार झउआ। आज तो बची गवा गे जिज्जी, नाहीं तो आज जान लियो ई कि मोटकी मार के कचूमड़ निकाल लिया था थिया।